होठ लाली कलर के दिला दो पिया, होठ लाली कलर के दिला दो पिया। सुनो साड़ी बनारस की ला दो पिया, सुनो साड़ी बनारस की ला दो पिया। बालों को गजरा, अँखियों को गजरा, बालों को गजरा, अँखियों को गजरा, मुँह के इतर दिला दो पिया, मुँह के इतर दिला दो पिया, हमको बनारसी साड़ी दिला दो पिया। जब बन ठन के मैं निकलूं हूँ, जब बन ठन के मैं निकलूं, करूँ सबको नजरिया से घायल पिया, दिला दो हमको बनारसी साड़ी पिया। सुनो साड़ी बनारस के ला दो पिया, सुनो साड़ी बनारस के ला दो पिया। मोटका नाव गाना गावत हई। मोटका भैंस के नाही हईन, कौनी मेर का इनका साड़ी लाई देता भाई तो ना मनते, कौनो साड़िए ना फिट होई। अरे हमरे के नाही रहा फिट, बनी रहा तो माने तो हमरे मर्द के नाही तोहरा मनिए। अब हम चाहे जौन पहिनी तो तौन हमरे ऊपर निक लागत है। देखाई थे अब्बे मोटका नाव का, देखाई थे अब्बे, देख के जरा बुरा जाई है एकदम। जौन है इनका सपना सपना में रह जाई, जब जनिहैं हमार मरद तो हकीकत में लाई के दिहे बाय। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, तनी मुँह हरियन कई के हई तनी देखा। अरे का ललकी? अरे जिज्जी, पहले हरियन मुँह तो करबू, देखत हौ तोहरे ख्वाब के चीज लइके आए है, तनी मुड़ के देखा पहले। अरे ई का, ई तो बनारस के बनारसी साड़ी हुआ, ई कहाँ से लइके आई है ललका? अरे ये जिज्जी, हम कहाँ से लइके आइब, हम कहाँ लाए पाइब, जौन है हमरे में लइके आइन है। गए रहिन बनारस, बनारस घूमे गए रहिन ना, हम मना करत रहिन लेकिन तब्बो ले आइन। अरे हम फोनो में इतना मना किहे, इतना मना किहे जिज्जी, लेकिन जब कहा सुने हुए कहिन जब बनारस आए है तो बनारसी साड़ी ना लेबे, आ तोहार नाम हुए ललका तो लाले गुलाबी लइके आइबे साड़ी हम। ये देखा 4-4 हजार के हुए, दुई ठो लइके आए हैं पूरे 8000 के। देखा तनी जिज्जी, देखा नीक बा। अरे नीक काहे ना रही ललका, जौन मर्दे लाई दे उहे समझ ले हीरा मोती चांदी सोना, उनका प्यार कुल हुए, नीक काहे ना रही। बहुत अच्छा किहिन तुहरे मन का जौन गइन तोहरे मरद लइके आइन बनारस से बनारसी साड़ी। एन्ने पता ही ना है चला, अच्छा अब पता ना है, एन्ने का पता कि चौराहे पाए रहा बिकर 500 रुपया खरीद लिया, 1000 रुपया में दुई ठो। चला, जरावे के चाही, जरवहू के चाही, अड़ोसी पड़ोसी का तनको जरत हिन तो बहुत अच्छा लागत है, बहुत नीक लागत बा हम्मे आपन तारीफ सुन के। ला कुछ और भी रखा बोली, ताकि जिज्जी के दिला पे वार लगे, वार। ये जिज्जी, तू जौन है, अबकी हम टीविया में देखे हुए पुरनकी सड़िया पिछले सलिया वाली पहिने रही हुए त्योहारवा पे, जौन तब की पहिने रही हूँ, हमहू नई साड़ी पहिने रहे, सभई जनी नई साड़ी पहिने रहिन, लेकिन तोहार उहे वाली सड़िया देखात रही है। अब कहाँ रोज रोज तीज त्योहार आवत है, सब जनी नवा नवा पहिने रहिन तो 2-3-3 हजार के साड़ी, और तोहार वो ज्यादा महंगियो ना लागत रही, लागत रही 200-300 के। तो चला चाहे जौन रहा हुआ, काहे फिर उहे पहिन लिहे रही हो जिज्जी? अरे बहिनी, का बताई तुमसे, अब की हमरे इतना किल्लत जलत बा, इतनी परेशानी बा। हमरे झिनकुआ पप्पा कहत रहिन, जात रहिन लावे साड़ी, हम ही मना कइ दिहे। हम कहे वही से काम चलाए ले, का फायदा है, जब परेशानी इतना है तो कौन जरूरी है लोगा साड़ी लावे का? जब होई पैसा वैसा तो जौन है आपन लाई दिहा, मैं तो जाते रहिन लावे, मना हम ही किहे हैं। आ का करे बहिनी, गरीबी में आटा गीला करी, जब हमरे नाप जौन बा तौने में हम खुश रही, आ केउ हम्मे का दई देई का? हाँ? अरे काहे तू यस कहत हऊ जिज्जी, ऐसे काहे कहत हऊ? आ तोहरे पैसा ना रहा, हमसे बोल दिए होतिउ, दई देते हम 1000-1200। आखिर अड़ोसी पड़ोसी कब काम आइहैं, देवा करतिउ कल्ले कल्ले। आ जौन कब हमरे काम आवे तो तू साथ दे, कभी तोहरे काम कौनो लागत हम काम आई। आखिर अड़ोसी पड़ोसी कहाँ किया का? यक्को टोक तू बोलबो ना किहू। हमरे लगे हरदम 10, 20, 15 हजार पड़ा रहत है, हमरे दिहे रहथिन, कहथिन कौनो हारे गारे कौनो मौका लागे, ताकि घरे पैसा पड़ा रहे। यक्को बेर तू कहे होतिउ जिज्जी, तो हम जरूर तुहैं देते। अरे नाही, नाही ललका, कौनो भीख मांगे जरूरी ना बाय। ऐसन तो बाय ना कि हम नंगे गए रहेन, वस्त्र ना पहिने रहेन, जौन हमरे हल्का फुल्का रहा, तौन हम पहिने रहेन ना। ये बहिनी, जौन हमरे रहत है, वही में हम खुश रहित है, चाहे नवा रहे, चाहे पुरान रहे। तो का भय, वस्त्र तो वस्त्र होत है, कौनो ऐसन तो है ना, चाहे उ 1000 रुपया के हुए, चाहे जौन है 100 रुपया के हुए, कहवाई लोग वह सड़िए, कौनो ओमे जौन है, कौनो और नाम तो दई ना उठी। जौन अपने रहे वही में पहिर ओढ़ के खुश रहे के चाही। लोग आला कपड़ा खातिर ना जाए के चाही कहीं केहू घरे पैसा कौड़ी मांगे। अच्छा जीजी, तब चलित है, ये सड़िया हम कहे तुम्हें देखाई दे जीजी। आ जौन है चली घरे अब, साफ सफाई कई के, ताला बंद कई के। आज सलोनिया के पापा कहिन है कि जौन है खाना वाना ना बनावा घरे, आज चला होटल में खाए आवा जाए। तो जौन है चली अपना तैयार वैयार हुए, एक बार तैयार वैयार होए के जाई तनी होटल में टहर घूम आई, खाए पी I. अच्छा अच्छा बहिनी, जा ललका जा, तू आपन जौन है सज संवर के जा तनी टहर घूम आवा, होटल वोटल में खाए पी आवा, जा आपन मौज करा बहिनी जा। भतार काटो आ रही हमें जरावे, इनका नजरिया ना हमरे ऊपर पड़ा, लेकिन हमार नजरिया इनके ऊपर पड़ा है। वही दिना देखे वही साइकिलिया वाले से खरीदिन है 500 रुपए में, अब आ रही हमें जरावे कि हमरे सलोनिया के पापा लाइन है बनारस से बनारसी साड़ी। छल्ला हो, इनके छल्ला के बहुत बातें आवत है लंबी लंबी। कहीं बात बात पे इनका मर्दन के मुंह पे न थूकत होता, तब तो और आउतन हमें जनावे, जरावे आहिन जातन होटल्ला में खाए, जाते काहे नाय?